तोर ऊपर भरोसा ना बा फुफ्फी के। मतलब हमरे ऊपर अब तोका भरोसा ना बाटे? तोहरी वजह से तो हियाँ जौन हमार परिवार साफ कइ दिन। भैया। बाबू चले गए तेल ले। अरे, कितना तेलवा लावेगा? चल, भाई, चल, बताई, सारे ठोक दी। अंदर है, निकाल, बताई। ए, भाग। ए, दारू कौन उतारेगा बे? हैं? सच सच बोल, सच सच बोल। ए! कहत ही? का हो? अब तो घर के मालिक हमइन तो ही नहीं। हाँ। तो पियब कम कइ द्या। अब आने मतलब आऊ बस तुरंत पियइन पे हमरे जा, पियब कम कइ दी। अरे हम पियब ना उतना ना तो हम चलिन ना पाउब। दारू हमार जिंदगी है। हम का वही? अरे तुहूँ जिंदगी हू हमार, मतलब अब दरुइया ना छोड़ पाउब एकदम से। बीचे खाड़े तनी तुनी अगर कम पी ले तो पी ले, बस बाकी जितना पीत भाई उतना पियब। चला सब कुछ ठीक बा, मगर हम सोचत रहे ना अगर दरुइया कम पीते तो फिर तनिक एक आध ठे हार और बनवा देते। अब देखा भाग के आए हुआ कहीं के कुछ मिला ना बाटे हमका। अरे अब पहुँचता है मान तोका हारो चाही। अबे वो कहती नसम जौना बाप के मार दिन, मार का दिन, हमका लगा हार्ट अटैक आइ गे का उनके। हाँ, वो अपने मौसी मारा बाटे, उनके बात जाए दे। वह तो हम सोचत रहे आज कि हमका लागत हम मार दीन है, हम कहे क्लियर तुहिन से होए। नाहीं, वो अपने मौसी मारा बाटे। और दूसरी बात ना, मर गइन छुट्टी मिल गया ना, तो चार बात और सुने के मिला, किचिर किचिर करते हैं, झगड़ा लड़ाई करते हैं। अब हम तो सुकून से आराम के जिंदगी जियब। ना, सही कहती है, हमका जब देखा जौन आ सोनुआ, हाँ। वो गाला लगाए रहत रहन उल्टा सीधा इधर उधर कुछ न कुछ। हम कहे बड़ा होइहैं तो होइहैं, अपने बड़े होइहैं। हाँ, बड़ा है तो होते ना, उनके का बिया गवन भई ना बता, अगर ये हिस्सा पूरा हमें तो ही नहीं अपन आराम से। हाँ, ओका सोचत रहे कागजवा लेखपाल से मिल के ना, हाँ। कैसो करा ली पूरी जमीनिया अपने नाम, उन्हन दोनों के एकदम बहिष्कारे हो। देखा, अगर मेहरारू के नाम लिखोबे ना जमीन, तो लिखाई कम पड़त है। अरे भैया, इहाँ बैनामा ले ना जात है, बाप को संपत्ति बेटवा के नाम जात, मेहरारू के नाम ना जाए। मगर हमका तोर ऊपर भरोसा ना बा फुफ्फी के। मतलब हमरे ऊपर अब तोका भरोसा ना बाटे? तोहरी वजह से तो हियाँ जौन हमार परिवार साफ कइ दिन, भगा दिन सबका, तू कहती है हमरे ऊपर भरोसा ही ना बा। अरे माँ, कहे के मतलब ई बा, तू पिया उक बाटा के तोसे लिखा लिहिस तो का करब? ई बिना तो कहते कम पिया करा। बात सही कहती है। चला, अब थोड़ थाड़ ऐसे कम कइ देब। कहत ही? का? घर में हमइन तो ही नहीं, घर नीको ना लागत। कहते तो अपने अम्मा बाबू को बुला ली था। अम्मा बाबू के ना सब बतावती है, भाग के बियाह शादी करेगा, ये हो एक जौन आटे बाद में उन्हों हमरे खोपड़िन पे चढ़ के काँव, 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 काँव लगाए रही हैं। असल में जैसे हम तू करे ही ना भाग के बियाहवा, ऐसे हमारे भाइयों करे ने, तो उन्हों अम्मा बाबू को निकाल दे बाटे घर से। अरे तो का करी, अब तोरे अम्मा बाबू के हम भाई ना बुलाए पाउबे अभी ना, कि अब देखा अकेला बचा ही कमाए वाले, हम कमाई धमाई ना है। जौन है राशन पानी जितना दिन खावा जाए, खावा जाए, नहीं बेच बाच के निकल लीन जाए कतौ। हाँ, फिर चला चले हो वहीं जहाँ रहत रहे ना, वहीं अपन जाना है, जाना समझा एरिया है, यो बात है ना। हाँ, वह सही रहे, वही काम धाम करा जाए। चला ठीक बा फिर। तोरे बाबू के लेके आइ गेन। अरे तो का करी, हम लेके आइ गेन तो। चला कागज लेके अंगूठो लगवा ले। अंगूठवा नहीं, पंगूठवा भाई लगवा ले, बताए बैठी है। चार आदमी गाँव के अइहैं भाई, देखिहैं, उहे कहिहैं, ये रहन साला जौन जेकरी वजह से मरे ने। तो का करबे फिर, ई बैठा रहबे, ये बैठा ना, चल अंदर फिर। अंदर आओ ना जाब, का केउ हमका डर पड़ी है का, बतावे बैठी है तू। अरे चार मनई ये तोरे गाँव वाले तो उनको थुआ थुआ करिए, कहिए बड़को बेटौना उते ना बाटा है। हाँ, करे दे, हमका कोनो दिक्कत नाहीं बा। बैठा भैया, हिंदा दे अंदर। जा तू ना। अरे मोरे बाबू, कहाँ चला गया छोड़ के? हमके बाटे विश्वास, भगवती गाड़ा लाई के बाबू, ऐसा विश्वास। अरे बाबू। अरे बाबू। के हमका सबके देगी? चुप रहा, छोटकू। भैया। बाबू चले गए तेल ले। अरे, कितना तेलवा लावेगा? अरे, तेल लेना, मतलब, ऊपर चला गए ना मेरे बाबू। टपक गए। कैसे हुआ भैया ई? अरे जौन बा वो पिछुआ वाला भाईवा बाटे। हाँ। वो बंदूक सटा दीस, हार्ट फेल होइ गया हमरे बाबू के, लइ गए अस्पताल, वो कोनो काम ना है बहू। एक काम करा भैया, तू सब रोवा ओवा जिन, अब लइ जा इनका अंतिम संस्कार करा, का करब्या? अरे वो देखत तो बाटू घरे में घुसरा है, मेहरारू लाए बा। मेहरारू लाए बा? हाँ, लव मैरिज कइ के। मेहर कुल अम्मा निकल गए ना भैया। अरे भैया, हम कहत ही अब चाहे जौन निकल गया हो, अब तू सब शांत रहो, रोवा जिन, जा देखा कफन दफन लावा, इनका लइ जाए। चुप रहा छोटकू भैया, बाबू न लौट के अइहैं। भैया तो जा कफन के जुगाड़ करता है, यहाँ का लुगार धरो तो। चलो ठीक है, हम जाते लेके आवा यहाँ सब चीज। ए बाबू। चुप रहा, नहीं तोरो जान तो हार्ट फेल होइ जाई, रोवा जिन। ए भैया, जा तू लेके आवा, इनका हम हियाँ लखे आई, जल्दी आया तनिक। तनिक चुप करा दे, छोटकू हमारा थोड़ा दिल कमजोर है। ए बाबू, उठ जा। ए भैया, चुप रहा यार। ओए, पहले लौटा, लौटा, घरे के अंदर नहीं जाए, क्या समझता है कि नहीं? कहाँ लौटी बतावा था? हमरो तो हिस्सा बा रहा भी, बांटा जाए आज। केस हिस्सा बे? हैं? केस हिस्सा? हिस्सा लेबे ते? हाँ, हिस्सा ले। का भैया? हाँ। तोरे इतना मतलब कि सहूर ना है, बड़ा भाई के मारता है। छोट का मार सकी थे। ए, मारा जिन, बता देते। मतलब हाथ पकड़बे तू, हाँ। निकाली। कहाँ निकलबे? रुक, याद बताई थे। कहाँ निकलबे? तू मार दिया। मार, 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 मारा। मार, मार। कैसे न दे? तने निकाल ला तो बंदूकिया बताई अब। कैसे न दे? निकाल के ला। वही समूह चाहते छितराई जाए भाई। रुक जा, 2 मिनट। कहाँ जाता, जाए न दे तोका। लाठी ला तो, तोड़ डाई जाए, बताइए इनका। ए, से लाठी लग गया, बांटा ये कहाँ चलो बताई दोनों जने बंद। ए, कहाँ जाते तू? बस तू जानते ना है। चल भाई, चल बताई, सारे ठोक दी, अंदर है, निकाल बताई। ए, भाग, भाग, भाग। आवा, आवा सारे, एक एक जने जान ला ठोक दे, रहने जाब्या। का भा? कुछ ना सारे, लड़त हाँ आई के हमसे। आवे घर में हिलवाई थे आज हम, बैठत ही। एक्को जने अगर हिल गया ना तो आज जान ले हम अपने बाप के औलाद ना, लेकिन बाप तो मर गया है साला। No, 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 no. जा देखा। No, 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 no. काके भैया? हाँ। कब ताई भागे हो यार इस तरह? तो का कीन जाए? वो रखे बा जौन ओसे डर लागत है। हम तो कहते ही ना, पुलिस लगे फोन कर लगावा, और का आज पकड़वा दीन जाए इनका सबका। हाँ, सही कहा था यार। हाँ। लगा तो लगे मोबाइल तो है। हाँ। बिना प्रशासन के काम ना हो पाए ना, हमका तो घरे में ना रहा दे। हाँ, हाँ। बेवड़ा है ये नंबर एक के। ला, हम बतलाई तो। हेलो। हाँ, हेलो साहब। हाँ, कौन बोल रहा है? साहेब, सोनू बोलत है। कहाँ से बोल रहे हो? चौबेपुर से। क्या मैटर है? मैटर बहुत बड़ा है साहब। अरे, कुछ तो बताओगे, क्या हुआ? अरे, हमार जौन हमसे छोट भाई बा एक ना, हाँ तो? वो हमका घरे ना रहे देता है। और ओकरे बाद बाप के हमरे बंदूक सटा दे रहन, ओकरे पास बंदूको बा और बहुत पीबो करत दारू वारू। बाप हमरे खतम होइ गए साहब, अब हमका घरे में ना रहे देता है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, पता बताओ, मैं आ रहा हूँ। साहब, चौबेपुर बताए तो। चलो ठीक। साहब, थोड़ा जल्दी आइ जाइए, काहे से कि हमका सब घर में हिस्सा ना देता है, रहे ना देता है। अब रात बिरात हमसे कहाँ रहब, कहाँ जाब? चलो ठीक है, नाम बताओ। साहेब, सोनू। चलो ठीक है, आ रहा हूँ। ठीक है साहब, जल्दी आवे, हमीं से हमारे मिलब, घरे न जाब, घरे डर लागत है। चलो ठीक है, मैं आ रहा हूँ। ठीक है, आओ चलो, हम मिले हो। चला। कहाँ है भाई, इतना चला दिए तुम, हमारा पैर दुखने लगा। कहीं इस जंगल, कहीं इस सेवारी, कहीं उस सेवारी। साहब, रहत घरे, लेकिन अब कतौ गा है। साहब, वो आ गए वहाँ। साहब। ओए, हट। साहब, खड़े हो ढंग से पहले। साहब नहीं है। साहब, पहले चेक करेंगे, बंदूक तो ना ले हैं, नहीं। हाँ साहब, नहीं, डर लागत। रुक, रुक। ए, रुको नहीं, पहले इधर देखो कौन खड़ा है। देख लो साहब, चेक कैसे? यहाँ पे के बता दे, बंदूक ले रहे। हम, साहब, भाई। ये सोनुआ। हाँ, अच्छा ये बताओ, तुम अपने बाप को कट्टा दिखा दिए, उसका हार्ट फेल हो गया, उसका देहांत हो गया। साहब, डुप्लीकेट है, लाइटर, लाइटर बंदूक। नहीं साहब। लेटर लेटर कह के तुम असली बंदूक रखे हो घर में और अपने भाइयों को डराते हो? ना साहब, लेटर या कहा दिखा दी। दिखाओ मत, पहले चलो थाने, तुम्हें बताता हूँ। साहब, पहले इनका ही मार देता दो तीन तमाचा, जो हमका तो हिस्सा ना देता। तोका बात बहुत मारा। देख लो साहब। बेटा, गुंडई बाद में, पहले इधर देख आँख खोल के, तुम्हारा बाप खड़ा है वर्दी पहने। हाँ, बाप तो हमार पुलिस में रहबे ना बा, और तो रही बात वर्दी पहने के, वो तो ऊपर चला गा। ये पहले मैं कह रहा हूँ, कानून मतलब पुलिस हूँ मैं। जय हिंद सर। साला, इसकी हरकत देख के तो नहीं लगता है कि ये कोई मर्डर किया होगा। ना साहब, हम मर्डर कर ना सके, खाली हम बोतल ढक्कन खोल सकी थे। का कहा बाबू का? कहा ऐसे सटाए के लिखवाए लेब ना सब। अब लिखवावा। अच्छा, ये बताओ बे, कुछ ना पता। तुम अपने भाइयों को घर से क्यों निकाल दिया है? कौन भाई? साहब, जमीन अपने नाम करावे चाहता है, ये बिना निकाल रहे हैं। कौन भाई? ये भाई, ये भाई। ये दोनों भाई है ही नहीं हमारे। देख लो साहब, अब पहचानो से इनकार करते हैं। हम तो इकलौते थे। ये दारू साहब, दारू ना, इनका मारा तो दरुइया उतरे तब सबसे बची बाकी। हैं? दारू कौन उतारेगा बे? हैं? सच सच बोल, सच सच बोल। ए, साहब, कानून को हाथ में मत लो। मुझे किस लिए बुलाए हो? साहब, आप मरते ना, ना तनिक होश में आवा तो बकें सब नशा में। साहब, पहले हमारी बात सुनिए। हाँ, बोल। देखिए, ये लोग हमें प्रताड़ित कर रहे थे। अब बताइए, हम गुटखा ना खाएं, दारू ना पिएं, भाई, हम पी रहे हैं, अपनी पी रहे हैं, इनकी थोड़ी पी रहे थे। हम कह रहे हैं, ये क्या अच्छी चीज है, दारू, गुटखा, शराब, ये सब? साहब, बिल्कुल, अगर नहीं पिएंगे तो 1 मिनट नहीं चलेंगे। साहब, इनका तो पकड़ के ले जाए जेल में, वहीं पिए दारू शराब, हमका सब घरे रहे जो नहीं मिल जाए। का साहब, ठेकवा खुल गया है। चलो, अभी मैं ठेका खुलवाता हूँ तुम्हें हवालात में। हाँ, चली जाए अब घरे। चल। चला, भौजी को भगाए हो। चला, चला।